अरे लइके आओ बाहर। फूफा, एक काम करा, जानते हैं? हाँ। झोला खोला। तहूँ दे, तहूँ दे। फूफा के दे बढ़िया से, भर जाए इनका झोला। सरवा इतना दिन बाद ससुरारी आवत ही, दके स्कूल सार करिया करिया दिखात बाटे। ओए छोड़ा जाए दे, भल भले से करिए बाटे, हमहू तो सरवा करिए बाटी। हमरे ससुरारी के पूरा माहौल ही बदल गया है, कुछ चिन्हाता ही नाहीं बा। सैयारा तू तो बदला नहीं है। का भैया, के यहाँ तू मूसे के दवाई बेचत है का? अरे सारे, चिन्हे तो नाहीं बाटे का तू, हाँ? तहार फूफा ही हम। फूफा है? हाँ। तू तो राजू एकदम से कलुआ होइ गया है। जना ससुर नाती, हम पहले शाहरुख खान रहे, पहले तो हम करिए रहे। अच्छा, पहले वो करिए रहा। हाँ, चिन्हे तो नाहीं है ससुर की नाती। बतावा का बात है, का करे आई है? का करे आई ही? हाँ। अरे भैया, आई बाटी राखी बान्है। राखी बान्है? हाँ। अरे हर साल बुआ आवत रहे राखी बान्हे, तू कहाँ से आई है अबकी? अरे उ का हुआ है ना, तोरे बुआ के गोड़ टूट गया है, चल नहीं पावत है। ई नाते उनकर संती हम आई बाटी राखी बान्है। चोट लाग गई का बुआ के? हाँ। अरे तो भाई, एक साल नवे राखी बन्हा, चोट लाग गई बे, कौनो जरूरी है तोका आउब? काहे ना जरूरी है, हाँ? बतावा, हम अपन हाथ बस छोड़ देई, राखी बान्हा तोर सके कलाई सून रहते, सोचे तोर फुआ ना जाई, ओसे बढ़िया अब फूफा ही चला चले राखी बांध दे। अच्छा, पैसा के चक्कर में या कुछ धंधा पानी हो जाए? नहीं यार, तू का सोचत हा? हम ही सोचे तहार से कलाई सून ना रहा है, ये नाते चला आए। अरे तो चला यार, हमसे खुदे लेके अपने बांध ले, ठीक बा? चला ठीक बा, जा नहाई के आओ, बांध दे। दुल्हनिया बिट्टी उट्टी कहाँ गईन? अरे यहीं कतौ वहीं जा हेरा। हाँ, नहाई के आओ ना, तोरे बांधत बाटी। ठीक बा। कहाँ चली गईन बिट्टी? पड़ोसी के लड़कियां नहीं हमरे दुआरे खेले कूदे बरे तो मरही हमार कुल गिट्टी छिया बिया कई देथिन। दोबारा अगर पड़ोसी के लड़कियां हमरे दुआरे दिखाई गए ना, पटक देब टंगरी मरिन जइहीं, तब पड़ोसन ओरहन लगही ना तो कूचब धई धई सबके। का रे दुल्हनिया, तहूँ बुढ़ाई के बाटी, लेकिन अबे गिट्टी खेले ना भुलाई के बाटी। जहाँ देखा वहीं बैठ के गिट्टी खेलत रही और कौनो काम धाम ना आवे। अरे फूफा निपोरी, हम गिट्टी खेलत ना बाटी, पड़ोसिन के लेकिन कुछ छितराई दे हुए, एक समेटत ही जाना। ठीक है। नमस्ते। नमस्ते फमस्ते छोड़ा, हाथ आगे ले जावा। के था बरे? अरे भाई, राखी बान्हब। हमरे राखी बन्हबा? हाँ। आय पगलई बाटे का फूफा एकदम? हम पागल नहीं, हम राखी बान्हब बस। हाथ लेके आओ। अरे लेकिन राखी बान्हे के तहार कौन हक पदा है? राखी बान्हे के तो बुआ के हक पदा है ने। अरे बुआ के तोरे गोड़ टूट गया है, बेचारो चल नहीं आई पाइन, ई नाते हम आई बाटी राखी बान्हे। अरे तो ना चल पाइन तो अगले साल राखी बांध देते, जरूरी रहने साल बांधब? अरे दुल्हनिया तो समझत ना आई बाटी, बताओ तोर एकलौती फुआ बाटिन, हम ना आई तोरन के हाथ सूना रह जाते ने। अरे तो हमरे राखी ना बांधा ना जात, मनसेधु के राखी बांधा जात, मेहरारू के ना। सबके बांधा जात है। आ उहो गुड़ सड़हा खियावत हैं, चूटी फूटी ना पड़ी रही फूफा। अरे तोहई कुछ पता बाटे, देसी गुड़ है, देसी गुड़। एका खाए ना, हाथी के ताकत आई जात है शरीर में। हे गिट्टी तू फूक देबू ना, उड़ के वहीं चली जाए। हला ले अपन नेग। अरे दुल्हनिया के सतुआन बाटिया, अबे नेग ना लेबे, जब जाए लागब तब लेब नेग, हाँ? चला ठीक बाटे। वैसे बिट्टी कहाँ दिखात रही बे? बिट्टी वहीं रामलाल काका खिया खेलत हो, जाके देख ले। हमेशा खेलत रहत, पढ़त लिखत नहीं क्या? अरे उ का पढ़े लिखे, उ पढ़े लिखे के लक्षण ओकर ना जनात बा। हाँ, तो हम जाते राखी बांधे। हाँ जा, चला यहाँ अपना पड़वा से राखी बांधे बरे, बतावे एकदम मत जोत दे बाटेन। कहूँ मनसेधु राखी बांधथिन मेहरारू के, चाहे जेका पावा हुई के, मेहरारू के हद पद होते ना सबके राखी बांधे के, लेकिन लकलकाहू अपना चला बाटेन। एकदम से बाटेन बेवकूफ है। अब बताओ, नेग के मारा आई यहाँ जबरदस्ती सबके राखी बांध देता है। ऐसे मनई था देखबे ना, जिंदगी में पहली बार देखे ही। जाई दू कोर खाई ले। बिट्टी, ए बिट्टी, कहाँ गई रे? तीन मिली बाटेन, अगर एक एक मिली पाँचों 500 देन ना, अब 1500 रुपया हो जाए, हमार खूब फायदा होए। एक दिन में सारा 1500 रुपया हम कमाई लेबे, वो लेके आई बाटी दुई भेली गुड़। ए बिट्टी, ओ बिट्टी। घरे दुआरे में इतना ज्यादा घास जम गई बाटे, जैसे लागत ये जानवर रहत हैं ना। का रे, हम तोका कहाँ कहाँ हेरत बाटी, गल्ली, घर, सबके दुआर हेर डारत बाटी, तैं यहीं बाटी। हाँ, तो अपने घरे दुआरे ही ना, घूमत तो नाही कतौ। अरे, घरे दुआर रहा भैया, नयके घरे रहा, अब पुरनके घरे खंडारे में रहे, कौनो जरूरी बिया? कौनो जरूरी ना, पुरनका घर तो घर ही है। चला ठीक बा, फालतू बकवास न करा, हाथ आगे बढ़ावा। किस हाथ आगे बढ़ाई? बढ़ावा तो बतावत ही भाई हम। हाँ, बढ़ाई दे, बताओ कौन काम बा? अरे, देखत बाटू, आए बाटी राखी बान्है। केस फूफा तू आया राखी बान्हे? अरे का बताई, तोरे फुआ के टंगरी टूट गई, ओ चल फिर नाहीं पावत हइन, इन्हें तो उनकर संती हम आए बाटी राखी बान्हे। हाँ तो गाड़ी से आई होती ना। के? फुआ। आ तोरे फुआ कैसे टंगरी ऐसे बाटे, न उठ पावत हइन, न बैठ पावत बाटे, इन्हें ते हम आए बाटी। अच्छा चला ठीक है बाटे, हरदम फुआ आवत रही, थोड़ा और मजा आवत रहा। ला मुँह मीठे करा, ला खा ले, खा ले। अरे ये का लेके आई है? गुड़ लेके आई बाटी, देसी है। मतलब फुआ ज्यादा सोम कर तू आ। हाँ, फुआ तोरे का लेके आवत रहीन? अनारसा। हाँ, तो ओए फुआ कहिन है, ले जा हमरे घरे वाले देसी गुड़ आँखी नहीं देखे बाटन, ई नाते लेके आए हैं। चला ठीक बाटे, फुआ कबहूँ अनारसा लेके हैं, कहूँ 5 रुपये के सोम पापड़ी, कहूँ 5 रुपये के बिस्कुट लइके चली आवत हैं, ओकर लाज शरम नाहीं लागत, ऐसे तोहरो लाज शरम नाहीं लागत बा। वैसे एक बात कही? हाँ, कहा। तोहरे जौन यही वाले बाटेन ना, हमरे ससुरवारी वाले, मार ढेर दहेज ना दे दे रहे, जौन उठाई उठाई ले चला आए। वो तो कहा हम चला आए, तोहर से कलाई सून न रहे, केउ बांध दे राखी। हाँ, तो केउ ना बांधे राखी, हमसे खुदे अपने हाथे बांध लेब राखी। अरे, हम बा ढेर जिन पगलाओ, चला घरे, चला। हम घरे ना जाबे, जाबे हम घर साफ करते ही। घरे ना चलबू? नहीं। अरे, तो हमार नेकवा चरवा के दे। काव का फूफा? नेक चार। मतलब फुआ लड़ के लेते रहन, छाती पे चढ़ के लेते रहन, तुहूँ नेक चार मांगे लागा? हाँ, तो तोरे फुए भेजे बाटिन, कहीं ना कि बिना लेहे आया जिन। हाँ, तो चला ठीक बाटे, मैं दे देब 10-20 रुपये, हम कमात थोड़ी बाटी। चला ठीक, चाहो जितना दिहु, दे दिहु बाबा, चला। हाँ, चला। अच्छा, ये का देखा, सारे सोवत बाटे। ए, उठ। का फूफा? का रे सारे, तोहका कहे रहे जे नहाए के आओ, अभी तक नहाने ना आए? फूफा, हम नहाइत नाई। ऐसे मलच्छे बना रहबे। नहाए पे ना देह बेकार हो जात है, नहाए पे देह ना गन्हाए लागत है। अगर ना नहाबा, देह तोहार ताजा एकदम फ्रेश बनी रहे। कौने किताबे में लिखा बाटे नहाए पे देह गंधाए लागत है? ई किताबे में ना लिखा बा, ई आपन का रूल है, आपन का सिस्टम है। हो सिस्टम फिस्टम, हाथ धला बांध दे, तू ऐसे मलच्छे रहा। कौन हाथ में बनवा, कौन हाथ में शुभ होत है? वैसे लेबड़े में शुभ होत है। लेबड़े में ना शुभ होत। हाँ। गोड़े में शुभ होत है। गोड़े में? हाँ, बायाँ गोड़ में बान्हा, गोड़े में, बाएँ गोड़ में राखी बान्हब सबसे शुभ होत है। तू पंडित है? अब पंडित ना होई। ओए, हम सिखेला बांध देत बाटे। हाँ, बान्हा। काव लखत हा? काव हेरत हा चोरवन के नाई। अरे ला, मुँह मीठे करा। रुका राजू, ई का खियावत हा गुड़? और का, तोका फाइव स्टार वाली मिठाई लेके आए, ओका ढुसबा? और का, तोका कौनो बढ़िया फाइव स्टार होटल से ना महंगी, जौन 1000 रुपये, 1200 रुपये किलो रहत मिठाई, ओका लेके आवे के रहा। ओम्मे ससुर नाती केवल खाली पैसे लागत है, ओका खाए तोहे पता बा केतना नुकसान होत है? कैंसर हो जात है, फेफड़ा जर जात है, टीबी हो जात है, मलेरिया हो जात है, मारे बीमारी हो जात है, पैसे तू खर्चा करत रहबा डॉक्टरी में, मनई मर जात है उसे मिठाई खाए से। जौने हिसाब से तू बतावत है ना, ए हिसाब तो मिठाई बहुत बिचात पूरी दुनिया में, तब तो पूरी दुनिया मरीज हो जाए। और का, सब मर जातन, हुए साँड़ का साँड़ वाली मिठाई खातन, कचड़ा से बनत है कुल। अच्छा, ये बताओ, कौन चौराहा, कौन बाजार ऐसे न हो जहाँ मिठाई न बिचात होए? तोरे ही बतावे के हिसाब से पूरी दुनिया सब कैंसर के मरीज होई के बा। हम पूरी दुनिया के देखब, आपन देखब। तोहका खियावत बाटी देसी गुड़, एका खा लेबा ना हट्टा कट्टा, अब पट्ठा बन जाबा, बनी रहे देह, हमेशा फुर्त रहबा। तू बहुत फुर्त दिखाते है। देखत नहीं बता, हम टाइट बाटी, रोज दुई बेली खाई थे गुड़ हम। चला ठीक है। जा जानते हैं? हाँ। आराम करा, बताओ, खाना पीना खियाओ, तब जाए मैं शाम के। हाँ, ठीक, मैं संझा निकलब हम। ठीक है। हे स्वामी। हाँ। कहाँ गएन कलुटऊ? कवन कलुटऊ? अरे फूफा। अरे फूफा कलुटऊ बोल जात है? करिया मनई कलुटऊ ही कहा जात है, जानत है कि नहीं? अच्छा। तब का? तोरे माई लंगड़ी, उनका लंगड़ी बोल दे तब कैसे लागे? ज्यादा जिन बोला, बताई देते, हमरा माई के ऊपर का चढ़ गया झट्ट से। अरे अपनी बेलत गजब होई गया, फूफा कलुए बोलता हूँ, बतावा। अरे फूफा राखी बान्हन हमरे, का जनी कहाँ गायब हो गएन, देखाते ना है। रखिए हमरे बान्हन, कहन चलते आराम करब, वहीं शाम के जाब। किस गोड़े में राखी बनवाए है? गोड़े में राखी नाय बनवाए जात, पागल है का? गोड़े में शुभ होत, तोका का पता है? अरे मूरुख हा तू, गोड़े में राखी कभू नाय बनवावे के चाही। हाँ। राखी हाथे में बन्हावा जाथे। ले आवा, हम बान्हत हई तोरे राखी। हाँ। अब नेक तू हमहू के देवा। तब तो तू हमार बहिन होइ गऊ आज से। नाही, तब हम न बान्हब तोरे, तू अपने हाथे बान्ह ला। हे स्वामी। हाँ। हमरे एक बात समझ में ना आवत है, बुआ माना लंगड़ी लूल होइ गई है, हाँ। ना आई पाइन, तो अगले साल होती राखी बन्हब, काहे बात जरूरी रहन, फूफा का करे चला आयन? अरे, एक साल गैप ना दे जा, ठीक बा, जब बुआ कोड़े में चोट लाग रही हो, ना आई पाइन, फूफा आई गयन, तेमन कौन बगत होइ गया? अरे, तो फूफा आए, तोहरे राखी बान्हे ने, मेहरारू के राखी बान्हत है हो? अरे, कुल बात छोड़ा, फूफा बाटन कहाँ, एका पता लगावा। अब फूफा का जानी कहाँ मुँह ना दिखाता है, कब्बे से गायब बाटन, कहाँ हैं? हमका लागत घरे चला गए होइहैं, अगर घरे चला गए होइहैं ना, तो ठीक रहे, कुछ उनका दे लेके ना पड़े। सही कहा था, घरे चला गए होइहैं ना, तो कुछ दे लेके ना पड़े, ना है तो बुआ जब अगले बार आवत रहीन, हाँ। सोने के पुल्ली, कंगन, चूड़ी, खूब बढ़िया मेकअप के सामान, 5000 रुपया, एक ही थारी, तब जात रही। अगर पूरी दुनिया यह सोचे लागे ना, केहू किहाँ ना केहू राखी बान्हे जाए, ना केहू किहाँ केहू राखी बान्हे आवे। हम तो चाहित ही अगर केहू राखी बान्हे आवत ही है, त ना 1 रुपया पैसा ले, ना साड़ी ले, ना कौनो सामान ले। अगर केहू देतउ बा ना त कह दे, "नाही, हम ई कुल बरे नाही आइत।" ई जौन है राखी ना, प्यार के होत है, भाई बहिन के प्यार के रिश्ता आटई। खाली राखी बान्हे अपने घरे चली जा, मिठाई सिठाई खिया, लेकिन नाही, कहीं हे ई लेब, हो ई लेब। हम तो चाहित ना तोहार बहिन और तोहार बुआ ना आवे राखी बान्हे। जब तू अपने माई के राखी बान्हे तो अपने भाई के एक एक झोला सामान भर के लेके आवत हू। हाँ, तो हम मांगी तो ना, हमरे भैया भौजी हमें जबरदस्ती दे देथिन। चला ठीक है, जा अपन मौज करा। फूफा के हेरा, ठीक है? फूफा अपने घरे चला गए भाई। अरे पता नहीं घरे गए कि ना, एक बार हेर ले। चला ठीक बा। हाँ, जात ही। आई इनका देखा रच के, आई बाटेन दूसरे के घरे सोवई, हमरे घरे रहेन, हमरे घरे सबके राखी बान्हेन और सोवत हैं टांग पसार के दूसरे के घरे। ए फूफा, फूफा। हाँ, हाँ, का हुआ है? आई बाटे हमरे घरे और सोवत है किस दूसरे के घरे? का करी तोरे हियाँ सोई भैया बताओ, और तोरे हियाँ बा कौनो व्यवस्था? न तोरे कह दस घर बा, ना दुआर बाटे, एक टुटही खटिए बा, ओपे तोहार मनसेधू सरवा सोवा बाटे, उठते नहीं। कहाँ हम सोई? इहीं नाते आए इनकरे हियाँ सोई के, देख बढ़िया, अब पंखा लागा है, चारों ओर खुला है, मस्त हवा लागत बाटे। जब तू जनते रहे हमरे हियाँ कोनो व्यवस्था पाती नहीं, तब का करे कुकुरन के नहीं मुँह उठाई चलाया? और तो आई तोरे हियाँ राखी बान्हे और का? राखी बान्हे यार, तुरंत चला गवा, ते का करे आराम फरमावे लाग्या? अरे सोचे संझा के रुक जाई, छाँय छाँय जाई, दुपहरी में देखा तो कितना घाम है। हाँ तो चला हमरे घरे, दूसरे घर छोड़ा। चला, हमार मनसेधू बुलावत हैं तो वहीं। चला ठीक है। हाँ, आई किए दूसरे घर सोवत है, काल के झगड़ा लड़ाई हो, ताना मार देही, कहीं जो ना तोहार फूफा हमरे हियाँ सोवत रहन, तू ते समझबा ना। हाँ, तो गारी हुआ तू से सुनबू ना, का हम थोड़ी सुनब, हम तो रहब अपने घरे। हाँ, तू तो फरछे फरछे निकल जाबा ना, गारी सुनी हम सब, मारपीट करी हम सब, मार खाई हम सब। अरे देखत बाटू, ये केहू देखात ना रे, तख्ता खाली रहा, आए बढ़िया सोई के। उनकर पतोहिया अंदरवा सोवत गया बा, बाहरवा निकल के आए, देखे ना, पूरा हमारे गाँव में हंगामा मचाई दे, कहे आए रहन, पता ना कौन बुढ़वा रहन, गैर मर्द होई, हमरे तो थप सोवत रहन। चला, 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 चला। हाँ, आवा। जानता हो स्वामी, हाँ। जेकरे घरे अपन सबके दुश्मनी आहे ना, वही घरे घरे निहत्थपन देखावे, उनकरे घरे जाए तत्था सोवत आहे जाने। कहो फुफ्फा? तोरे हियाँ बा कत्तो जगह? जब जाए तो दूसरे के घरे सोवत हो, हमार दुश्मन है, ठीक बा? जा उन्हन घरे अपन नेकचार ले ली है। तोरे हाथे में राखी बान्हे बाटी, नेकचार लेब तोसी। जब तू दूसरे के यहाँ सोबो, उनके यहाँ रहबा, तो उन्हन यहाँ अपन सिस्टम जाना, हमारे यहाँ कुछ ना मिले जुले। हाँ भैया, तू अपने यहाँ जगह दीन होता, तोरे यहाँ रहित, तोरे यहाँ सोइत, तोरे यहाँ बा कत्तो जगह? एक खटिया बाटे, सरवा टूटी बा, ओपे तू पसरा बाटा। तोका हमरे यहाँ सोवे जगह ना देखात बा? कहाँ बा जगह? अब पूरा या भुईं बची बा, हर सोवा पूरा दुआर बा, वो हर सोवा घासी पे सो जा, पूरा जगह हाथ बा, कत्तो भी सो जा। बतावा ले, नात बात आवे, भुईं सोए, अपने खटिए बैठे हैं राजा बन के। हमरे थोड़ा देह में खजुली हो, ठीक बा, हमका डॉक्टर बताए ना, अगर हम भुईं सोब तो खजुली बढ़ जाए, यही नाते हम खटिए पे सोइत है। एक दवाई बताई, तोका खजुली भगावे के? हाँ। कत्तो गोबर गाजा होई ना, हाँ। वहीं जाके लोट पोट जा, और इतना गोबर अपने मुँह में भरला, आ खजुली भाग जाए। तू अपन दवाई अपने पास रखा। ए, तू चुप रहा, हमें बात करे दा। ए, सुना फूफा। हाँ। तू उनकरे खिए करा सोवई। हाँ। राखी भले हमरे से खिए बान्हे यहाँ। हाँ। लेकिन जाए को नहीं खिए नेकचार ले, और आज के बाद हमार तोहार रिश्ता खत्म, रिश्ता तोहार उनकरे खिए जुड़े। अब तोरे कलाई में राखी बान्हे बाटी, नेकचार ले जाए दूसरे खिए। हे, राखी खोल के इनकर वापस कइ देता हूँ। तू ला अपन राखी भैया, जाओ उन्हन खिए नेकचार ला। ई कहाँ के नियम है यहाँ? कहाँ के नियम है? तोहार राखी उतार तोका हम देत ही, एक काम करा, जा हमार जौन दुश्मन बा ओकर राखी बान्हा, वहीं अपन सोवा, वहीं नेकचार ला। रिश्ता हमार तोसी है, जाने के नहीं, गाँव वाले से ना होए। तब कौनो जरूरी रहा हमरे दुश्मन के हियाँ सोवे के? तो जगहिये दी है अपने हियाँ सोवे के। देखा, अगर तोका सोवे के रहन, तो तू हमरे मनसेधू से एक आखर कहे होते कि हमका सोवे का है, त जा कत्तो और सो जे, हम हियाँ सो। लेकिन तू नाही ना पूछे ना मते, जाके हमरे दुश्मने के हियाँ सोई गया। हाँ, तो तोरे कौनो नात बात आए, जगह पूछे, कहाँ सोए के बा, कहाँ मुत्ती करे, कहाँ लेटरिन करे के बा, कहाँ खाए के बा? तोका हम 20 दाईं बताओ तनी, तोका जगह कमी देखात बा। हमरे छत पे सोए के होता, पूरा जगह खाली रहा। हाँ, तो घमवा में सोए पे कम हो जाब हम। ऊपर से कुछ चदर उदर ओढ़ लेता है। हाँ, जिन करा, तू नहीं पड़ोसी खिया जाओ, उनके खिया राखी बान्हा, अपन नेकचार ला, हियाँ से निकला। हमार तोहार रिश्ता आज के बाद खत्म, आज के बाद तोहार रिश्ता उनके खिया जुड़ गया। ऐसे कैसे रिश्ता खत्म है? नेकचार दे तो रिश्ता खत्म। ए, जानत हू, अगर इनका भगाबू बदनामी हो, एक काम करने के लिए घरे में खाना साना खियावा, बस शाम को विदाई होए। हाँ, खिचड़ी बनी बा। फूफा जा खिचड़ी खा। खिचड़ी खाई? और का? और कुछ नहीं बना है? रक्षाबंधन दिन का तो का और का अचार बने? अरे पनीर उनीर बना था। रक्षाबंधन में खिचड़ी शुभ माना जात है। चला ठीक बा, खिया भाई। बड़ा आए हैं पनीर खाए, पनीर रस मुँह लेके, इतना पनीर खाए शौक रहे तो रास्ता से खरीद के लेके चला आई हो तो हम बनाई दे। फूफा है, अरे वो आज शाम के रुका, वो बनवाई दे। का? छेड़ी के लेड़ी। भाग, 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 सारे भाग। चला। ओए, ओए। का फूफा? हम जात ही। जात आ जा, का हमका बतावत हा? अरे ससुर में नेग चार लेके आउबे। अच्छा, नेग चार लेबा? हाँ। रुका, लेके आवत ही। यहीं बैठे। जल्दी लेके आवा। अब खूब मोटा मोटा माल मिले, अच्छा से मिले, गहना मिले, रुपये मिले, ले चलो अपने घरे आराम से गांठा। अरे लेके आउबा यार। फूफा, एक काम करा, जानते हैं? हाँ। झोला खोला। हाँ। तहूँ दे, तहूँ दे। फूफा के दे बढ़िया से, भर जाए इनका झोला। पूरा झोला भर दे। फाट बाटे, कुल छीट जाता। हम तोरे से एक भीख मांगे आई बाटी। का भा? अरे ससुर के नाती, गहना गुट्ठी लेके आवा, पैसे कौड़ी लेके आवा, जना भीख मांगे आई, गेहूं देत हा। अरे त हमरे से जौन रहे वही देब, अब गहना सोना चानी रुपये पैसे कहाँ से लाई? तो तोरे गहना ना बाटे? हमरे से कुछ ना, हमरे से ये गेहूं बा, चाउर बा, ये बा। दुल्हन, ये अपन मंगलसूत्र दे दे। पागल है यहाँ का? आपन नजर हमरे मंगलसूत्र पे गड़ाया हा, फूफा निपोई। तो का तहार में 1 किलो का गेहूं ले जाबे? ए, तू जब जनता यहाँ हमरे खिए लेटे के सरन नाई ना, तो कहाँ से गहना गुरिया रहे? गेहूं दे दे, उहे बहुत बड़ी बात बा। हे जो नुकुरम नकबोलिए पहने ओका दे दिया। वो पितरिया। कुल छोड़ा, तू ई बतावा, हाँ। जवन राखी बान्हा मेरे से के, तो कै रुपये खर्चा के होबा? ये ज्यादा ना है, कुल मिलाए के 70-80 रुपये। 70-80 ना भाव है। हाँ। घरे गुड़ रहा हो तो फ्री में आवत है, और राखी ले लेवा 2-4 रुपये के। हाँ, ससुर आदमी घरे गुड़ रहा है, हाँ, फ्री में आते, उखिए बोए में मेहनत जाता है। तू ज्यादा से ज्यादा 20 रुपये खर्चा के होबा हमरे से पीछे राखी बनवाए में, 20 से ज्यादा तू गेहूं पाई गया 3 किलो, 3 किलो 90 रुपये खोए। नेक चार ना तो ऐसे पैसे कौड़ी नाही दे। बा, ना हमसे ना देबे करब। तो ठीक बाटे। जौन पाई गया ना प्यार से, अब वही लेके चला जा, ढेर के कबो हाथ जिन करा, वो कौनो फायदा बा ना। और तोहार राखी सड़ी रही, पूरा गिरी की बनते मान। इतना बड़ा भिखमंगा है सारे, ये कुछ ना देतन। देखा भाई, हम तार से कुछ ना ले जाब, आज से हमार तार रिश्ता खत्म, अपन पकड़ा गेहूं ले जाए, वो फर पड़ा। फूफा? अब फूफा बोले जिन हम बताई। अरे हमसे रोज चाहते रहे कि तोहार रिश्ता खत्म हो जाए, खत्म हो जाए, लेकिन फुआ ना एकदम जोड़े में जोड़े परी रहत रही नी, नेक चार ले बदे। एकर बिया पर हमरे नेवता लेके दिखा दिन परे, न लाते लाई मारब। जा भैया, जा फूफा, तू जा, तू राखी बांधे जिन आ, जिन तोहार मेहरारू आई है, हम अपने बहन से बनवा लेब। फूफा, रिसियान दना आई है। रिसियान ना है, बहुत बड़का रिसियाई की, गोसाई की। आ, गोसाई की का हमार खा लेब, गोसाई की, गोसाई की, जा निकला। जात तो बटवे की, बतावा, हम सोचे चलब, इनके कलाई में राखी बांध दें, जोने इनके कलाई सून न रहे, तो कुछ दे ही। हियाँ तो जात आ, अगर बुआ से कौनो बात बताया, तो हम बुआ से कह दे, "बुआ हो, हियाँ दारू पियत रहन, यही पर मना करे, जाए तो को उल्टा सीधा बताओ।" कुल बताओ, कुल बताओ। कुछ दिन बताया। हट। जा, बड़का फूफा बना है ना। आए न हमार से कितना महंगा महंगा सामान कुल खाएन पियन। ई भतार गाड़ी बैठे बड़े परेशान रहत है। एका रखा ले जा अंदर। देखा था गोहूँ कुल छिड़ गया बाटे। अरे हाँ, जा देखा तू रखा है, जौन बचावे के ले जा। चला ठीक है। हाँ, उठा ले जा रे।